बतावा ले, इतना बढ़िया हमार पियरा रहा, बस गाँव भरे में केहू पियरा रहा ना, लेकिन भगवान तनके भरे में मारिन, पटरा होइ गया एकदम बिछाए उठा। अब आलू मा देखा पानी भर गया। अब एक जान लगी, हमें जान लग पॉइजन पड़ गया बाटे। अब एक आलू एकदम खराब होइ गया, पौधा एकदम सब झुराइ गए। कहानी कहाँ गए ना वो घरा वाले, दुल्हनिया रे! ले बेटा। ए दुल्हनिया! ले बेटा। पता ना कहाँ। का बाबू, का बुलावत हा? अरे देख, ये तो खेत बारी सब पटरा होइ गया। खेत देखे जाबे हम ठंडी में, इतना जड़ात बाटे। देखो ना, लकवा मार जाते। ई का कहता बाबू? अबे हमार नई उमर आइ बे, तू तो हमका मारत हा। मारत ना, ओका कुल हमइन दिखावे, हमइन देखब ताकब। अब तू का भा, बूढ़ पुरनिया तू है, तोहका खेती बारी जाए चाहे, तू हमका भेजत हा। अच्छा, ठंडी मा चली हम मरी, तोहे सब रजाई के तरे का? तब का होई गया? अब बतावा, अब तोहरे सबके रहते हमका खेते जाए के कौन जरूरत बाटे? और ना रहब तब का करबू? अरे ना रहब त गर्जिन कहे हम जाबे। चला ठीक है, जो हमरे मरन काम करत जाबे, कौनो बाते ना है। कहाँ गए रबिवा सर? वो तो बैठा होइए कतौ ही। ओका पठाई दे, 1 किलो मुर्गा लेके आओ, मौसम बड़ा टाप है, खाए पी के आराम से रजाई में घुसुर सोवा जाए। अरे हम ही सोई। हाँ तो जाता ना सोवा। ई बतावा बाबू, कलिया कहे 1 किलो मछरी मंगाए दा, हमार खाए के मन कहत बा, ना ज्यादा होए तो आधन किलो मंगाए दा, कहे हमरे लगे पैसा ना है ना। अब आज अच्छा मौसम देखे तोहरे चनचनी लाग बाटे, कहता हम मुर्गा मंगाए दा, ओकर ताई पैसा कहाँ से होई तोहरे? पैसा हमरे ना है ना, रबियो के पैसा होए। उनके लगे कहाँ पैसा बाटे? कौन कमाए जात हन वो? ना कमाए जात, तबो पिलिया उलिया खेल के बटोरे रहत है। अच्छा, 3 दिन से देखत हा, घरहिन बैठा हा, जात नाहीं निया, काम नाहीं चलत बाटे, पिलिया खेलिए 3 दिन में वह। लेकिन जुआ खेले में बहुत तेज है वो। हाँ, तो अब तोका कैसे बतौबा करी, रतिया में उनका लतियाए रही एक मार। कुछ ना, वो कहा तो ठीक आ जाते, कह दी था, जा, ठीक बा। पता नहीं का इन्हन दोनों मिली, मने में आपन भुनभुनाए भुनभुनाए कहत इनके, इन्हन का मतिन ना मिला तक को मिला के। भौजी हमसे हंस बोले, बतियावे के परी, दिल देवरो संगे तोके लगावे के परी, दिल देवरो संगे तोके। का रे, कैसे आज मुँह फुलाए है? का मुँह फुलाए है? हाँ? खाली है घर में ना, सबका आपन आपन परवाह रहत है, अपने अपने जाने के फिकिर रहत है। हमार चाहे जान रहा, चाहे जिन रहा। का हो जो, कैसे बड़ा तैयार उयार हो, कहाँ जात है? कहाँ जात ही? तोरे ससुरे जात ही। हमरे कहाँ ससुरे रे? हाँ। और तै तो अपने ससुरे में बाटे। उ कहत ही ना, हाँ? काल हमार मछरी खाए के मन कहत रहा है, अब बाबू पैसा ना रहा है। तब? अब आज कहत हूँ, जाओ का कह दे, मुर्गा लाए दे 1 किलो। ठंडा मौसम बा, सुहाना मौसम बा, खाबे। हमें कहत हाँ? हाँ। और तो उनसे ई ना कह पाओ, हमरे लगे कहाँ पैसवा बा? हम का करे कही? जा कहा तहा बाप हन, तू कहा चाहे जिन कहा। तब ले ऐसन खाबू मुर्गा, मुर्गा ना बाबा जी को खाए लेबू। अब आई खाए लेबे, कल उठाऊ ना हो तो जा। अरे। बाप को संभालो, ज्यादा दिन से दांत फाड़ा जिन, बता देते, बहुत नीक लागत तोहका ना। नीक तो लगबे करता, तब तो कहत ही बाबू गए यहाँ, कहा जानत है बाबू के पैसा बस एक नंबर कंजूस है, कहाँ से खियाबे? अब ना कहे करे, हमका बलाए ने खुदे। का कहेन है? कहेन कि हे पतोहिया हियाँ आओ। तब? आज सुहाना इतना मौसम बाटे, जे तनी बेटौना से 1 किलो मुर्गा लाए। तो उ ई ना कहबो पिलसिनिया पारे है, जाके लेके आओ बुढ़ऊ टुढ़ऊ नहीं के। अगर हम पिलसिनिया के नाम लेबै ना, हाँ। तो बुढ़ौना कहे, "बताओ पतोह है कि हमसे पाई पाई हिसाब लेते हैं।" अच्छा, पाई पाई ना, ये 200-300 रुपया ना खर्चा कर पाती, आखिर में पूरा साल हम खर्चा झेली थे, सर एको रुपया देते हैं, खेतों में ना देते हैं। जा देखा वही होइए, जा देखते ना अपन, रुका हमसे का इनका, पूछत? रुका टकलाहू का आज हाँ, बताई थे। जा, जब देखा तब हमरा खोपड़ी सब तांडव करत है। करे तै केस हमरा ऊपर गरमाते है? ये ऊपर से चिल्लात ये बाबू सरऊ का कहे हम मुर्गा खाए के मन कहत बाटे, रुका इनका बतावत ही। चलो। वाले पतोहिया के पठाई दिन कि जरा बीवा के कह दे मुर्गा लेके आवे, लेकिन अबे तक उहो के पता ना लागे हन कहानी का करे लाइन घरा में। का बाबू असी का कहे है? कहे तो रवि कह दे मुर्गा लेता हूँ 1 किलो जाए के। हाँ, तो पैसवा दे जात ही लावे। अबे तै का करत है, कमाते ना तन क्यों? अरे जब कमात रहे तब कमात रहे, हम जानता है काम धाम ना चलत बा, कहाँ से लाइक देई? हमार मन कहत बा बहुत आज। आज मन कहत बाटे, हाँ। 3000 परसों निकाल के ले पिलसिनिया, दे 500 रुपया जात ही लेके आओ। अबे ओका तो एडवांस दारू पी ले, उधार दे दिनो हमका। अच्छा, दारू पिए इन्ने बाबा जी कटहर खा, सारे दारू पियत हाँ। सारे का रे? काहे मारा ओरा जिन, तोहका कुछ ना मिले। कैसे ना मिले? जा लाइक खाए ले, उ नोनो रोटी जोन मिल जात बा, उहो मिल जाए। हमार तनिका भी इज्जत घरे में कम भय, हाँ। तो जान ले खेत बारी बेच के तब खाब। अच्छा, खाबे तो खपड़िया रंग दे जोन इंसान है। खपड़िया ना, घंटा रंग देबे। रंग ते देबे। हाँ। अरे, ये कैसे बोलता है यार तू? काव करबे तू? हाँ? काव करबे? ये, आया, तो ठीक बा, जा। मुर्गो के लेके जा, खा ले सारे। जा, जा सारे, हम चलती अब बेच लेबे खेत बारी, तब ओकरी बाद मुर्गा ला ले खाब। अकेला ही रहब हम। रह जा सारे, जाई पहले हम पट्टी बदलवाए आई, तब बताई और दवाई लेत आई। खाली हमेशा जैसे मेहरारुए रहत हिन, लालान रहत हिन, वैसे ही हमार बुढ़ौना बाटे, 24 घंटा लालान रहत है, रालई चुअत रहत है, पावत पता ना का खाई ले। नतिग्यारू नाहीं तो टकलाहू, जब देखा तब बैठे खटिया तूड़त रहिहैं, बेटवा कढ़वत रहिहैं, जा लइके आओ। आपन मन कहे खाए का, तो पैसा चाहे जहाँ से रहे, जइहें निकाल लइहें, कर्जा काढ़ लइहें। हमरा बारी आए तो कहिहें, पैसा आग लगबे, हइये ना, ना एको रुपया। कउनो बात ना, ना, हमरो मौका आए त पूछब सबसे। का रे हे, बाबू कहत हमरे लगे एको रुपया ना, ना जौन पेंशन पा रहे हैं ना, कहत रहे दारू पिए रहे, जौन उधार कटा दी ना और पी लीन कुल। हाँ, तो जा कह दे, हमरो लगे पैसा ना, ना उनके बाप ना कमाए के देहे बाटे, जाके मुर्गा मंगा के देबन। हाँ, तो हमरो लगे एको रुपया ना, ना उनके बाप ना कमाए के देहे बाटे, हम चली उनका 1 किलो मुर्गा लाए के बनाए के खवाई। बस कहे, हमके जब दारू पी ले, पैसा कटा दे, जा जहाँ से मन कहे लाए के खा, ना तो खावे ना, ओकरे बाद में हमके जौन नून रोटी मिलत बा ना, खाए को खा ना, सारे उहो ना मिले तोहका। ई बुढ़ौना के ना कौनो न कौनो उपाय करे के पड़े, तब तो तोरा छनछनी लागत उनके बारे में कुछ बोली थे तो। अरे ओकर बात छोड़, पागल भए का? हम सोचे बाप है ना खियाउब तो और का गाँव वाले खियइहें, लेकिन सार ना एक नंबर पागल करी, बत का करी? जितना उनके लगे पैसा आवत है, पेंशन आवत है, अगर चाहे ना तो पक्का बनवाए लें, घर दुआर अच्छे से मेंटेन कराए लें, लेकिन खाली उहे दारू, उहे दारू उनके नजर में आवत। एक दिन ना सोऊ जइहें उहे दारू पियत पियत। बतिया तो सही कहत है, लेकिन जब ओकरे साइड टकला हो समझे में आवे तब ना। उनके ना तोहरा ना समझ में आवत, उ टकला के साथ साथ तू टकला होई जाता हो नहीं। हमका का लागत बाटे ना, उनके दिमागवा आधा ज्यादा तोहरे न बाटे। देख, उनके गुस्सा हमरे ऊपर जिन उतार, ज्यादा हमरो खोपड़ी न गरम करना, हमरे गुस्सा लगे मार पीट दे। अच्छा, अब तू हमरे ऊपर हाथ उठउबा? अरे, तो जब गुस्सान बाबू के ऊपर है, तो हमरे ऊपर काहे गरम होते रे? काहे ना गुस्साबे? सब जब देखा तब हमरे ऊपर आग गरजत रही है, बरसत रही है। हम अगर केहू कुछ का भुनभुनात ही का? उ सब बात छोड़ भुनभुनाए वाली, जानता है, बाबू डांटे है ना, सरवा कहत बाटे घर दुआर खेतवा बारिया बेच के ना, यही मुर्गा खाब, दारू पियब, ऐश करब। चट के जुहाड़न चलावत हैं दुआरे, अपना खाबो करिया, उन्हों उल्ट के चाप के खवावत हैं। अब का करी ऊपर से आता पेड़रई बतलात हैं भाई। अब का करी, सारे जानत यह, उ सार ना उल्टा खोपड़ी का आदमी आटे, उ कब का कह दे, कोनो पता ना है ना। अरे, हमहू बहुत उल्टे खोपड़ी का आदमी है। जौनो दिन हम उल्टा काम कर देब ना, ओइ दिन पूरा घरे वाले, पूरा खानदानों के सोच में पड़ जाए। अच्छा, ज्यादा बोलती है। एक काम करना, बाबू को मनाओ अब धीरे धीरे। हम भतार न हो जाए, उनका बैठ के आरती उतार के उनका मनाओ, ठीक बा? तब का कहे? जा मनावा आपन। मान ले कुल बेच दे, कहाँ रहबू? तोरे घरे रहब, जहाँ तू लिया के लेके आए है। अरे लिया के लाही, अबे लिया के लाही ना। सार उल्टा खोपड़ी का आदमी है, कब का कह देना, कोनो पता ना है ना। अरे हमहू बहुत उल्टा खोपड़ी खाई। मान ले केहू के लिख दीस, तब कहाँ रहबू? तोरे घरे रहब, जहाँ तू लिया के लेके आए है। का रे ते पागल ओगल तो ना हो का? हमका पागल कहे जिन, कल उठाऊ नहीं तो नात मारब त कपार फूट जाए। ज्यादा चप्पर चप्पर करू, जौन कंटा मारब घींच के ना। का रे हमार कहे के मतलब है कि मान ले कोनो लिखाए लिहिस, हले न दे तब, उ कब्जा कर ले तब का करे हो? ऐसे कैसे कब्जा कर लिए? तोहरे मुँहे लागब बेकार बा, हम जानता ही हम पागल हो जाब। के का तू हमरे मुँहे लागा, गले लाग जा ना। तोहका अबे एथा कुल के बारे में पता ना है ना, जेकरे नाम हो जात ना, उ आए सार हर रहे लागे, त का करबू? ऐसे कैसे रहे लगी हैं? हम मर जावे चले, लेकिन हियाँ कौनो मिलक रहे न देब हे भगवान, हम तो पागल हो गइले, अकेले ही पगला। हाँ, हाँ, जा, जा, ओई कलुटवा के पीछे जा, जैसे तू, ऐसे तहार बाप है, दोनों जने मौजा, ओकरे बाद घर दुआर बेच बेच खात जा, और हमका आवत जा, हमरे छाती पे मूंग दलत जा सब जने। क्या अड़ू नहीं तो। डॉक्टर के पट्टी करावे रहे, पट्टो न भया हमार। डॉक्टर दुकान के बंद के चला गा है। इनका 100 रुपया एडवांस दे रहे के। ये सरऊ पता ना कहाँ गुम है। अब हमरे एको पैसो ना कंते चला जाए, पट्टी कराई ले। और अरे, अब घरे जाब तब कचर, कचर, कचर करे। बिटिया पतोह जितना है हमरे ना, सब कचर के हमरे खोपड़ी के दाँत भा हैं। अब चलती इनके सबके राशन पानी कुल जब बंद कर देब ना, तब इनके समझ में आए कि नून तेल का भाव मिलत है। ए दुल्हनिया। आय। दुल्हनिया रे। आय। का बात चौकरात हा? बैठ के ना आराम से बोल पाउते? का भैंसा, वैसे भैंसी है जौन चौकरात ही? हाँ, चौकरात है ये, हमारे आजीरन कई के धई दे है या सब जने। कौनो और चैन से जिए ना देत जाता है। कौनो काम करत रहा दुल्हनिया रे, कौनो काम करत रहा पतोहिया रे, चला आवा, 24 घंटा नरियात रही हैं। का समझत ही हमका? का समझत ही? भैंस वैसे गरमा नहीं, जो चोकरत ही। हाँ, चोकरत है ये। आराम से एक लोटा पानी नहीं पी जात तोसे, बैठा रहत है हमेशा। न कौनो काम के है, न कौनो धाम के है। किस्मत खराब बा, तोहका बियाह के लायक है। हमार किस्मत खराब है, तोरा घर में जौन बियाह चली आए है। अगर हमार घर ना होत ना, हमार बेटवा ना होत ना, तो जिंदगी में रड़ुए रहतू। के रड़ुए रहत? तू ना रहते? तोहका, तोहरा घर केहू ना पूछत, तोहरा बेटवा कलुटवा केहू ना पूछत। एका शुक्र मनावा, अच्छी खासी पतोह पाइ गए, शान से जियत जात है। 25 बिटिहनी लाइन लगा रही ओकरे। अच्छा, बिटिहनी लाइन लगा रही, ठीक है। अब वही बिटिहनी के लगे उनको नदी गाड़ू भेजब, आवे आज तो बताइत है कि तो तू रहबे घर में कि तो हमइन रहब। आज तो फैसला होइन जाए। खाना पानी बंद कर, तो हम लोग दुनू निकल। कहाँ जाब? चाहे जहाँ जा। हे देखा हे, सूरत ना है ना तार कतो जाएला, ठीक बा? हम ना जाब, तू सब जा। हम? हाँ। मुँह देखी तहार त। धक्का मार के भगाऊ। कलुटउआ है हमका भेजे। का रे केस तो ना, तू सब रमाड़ फाने हा। अच्छा, हम रमाड़ फाने है। और तहार बाप हमका मारी से। हम ना जाब कतो, बैठा तू आपन लइके बाप का चाटा। और हाँ। का बा बाबू, बतिया का है? सुना, बतिया हम बतावत ही। बताओ। हमसे कान कपड़ा धोबे ना तो ओकर लात मारब। हमका गरियाइन है, हम कुत्ती यही। आ तोहरे आगे पीछे चार ठी लौंडिया टहरत रहत है। हमरे पीछे ना बे काबू, तोहरे पीछे घूमत ना। के कहत बा रे? या नहीं, या नहीं, टकलाहू कहेन है। कहत का वहाँ इनका पहले सुना, कहत क्या हम न होई तिरड़ुए रहत। अच्छा, तब तू का बताया है? हम कहे हमरे बेटो को 25 लाइन लगा रहे, लेकिन हम करबे ना की। मारे सारे कुल पानी में बोल दिया, पहले तो का बोली है? का बोलबे? सुना पहले, अंडी भंडी दू ठी बाटे लइके दे दो, ई मड़ई में अपन पड़ा रहा एक दरी, और एकरे साथे हमार गुजारा ना होई, बस। तू सही सही बता, हमार बुराई बतलाते हैं क्या कहे? राजू, ई तोहार बुराई बतलात रही। करे? ई गलत कहत बाटे। गलत कहता है बाबू, सही कहता है यार, अपने बेटे के साथ क्यों गलत कहे? अच्छा, हमका पूरा शक बाटे, तू सारे कौनो न कौनो गलती भाग जा फिर तोहरे मड़ई में। अरे, अब जब भागे लाग रे, तब ना भगा पाए, तब भगा लेबे। बैनामा कर देब तब तो भगबे। कैसे भागब? कटहर उचार न पोबे कुछ। चल रे, घरे में। जेकरे नाव लिख उठत ना, हाँ। होठ लगाए के पेल के हे, कुछ नहीं। हे, इनका देखा साला निकारा था। दाँत जिन फाड़ा, बता देत ही हमसे, उन्हों देखत ही, तुहूँ देखत ही। हमरे के सब हमरो पर गरमात। जवन कहत ही उहे होए घरे में। अच्छा, कहो कहत या तुम कहूँ नेता होता हो का, जौन कहू हमका होए? घर में अलगौझी चाही बस। अच्छा, हाँ, सही कहत है, अब नो, बस। जवन कमाई दोनों बनाए हो, वो लेके निकल जा। हे, हे, इनका देखा कैसे चिल्लाता, सारे अब तोरे उचारे कुछ उचारे ना। अकड़ा तहा ऐसन जैसे लागत बा। पता ना का उचरत है। अरे सब पता बाटे। चुप। ठीक है, आओ चल, एक सारी निकाल, भाग। आओ, उठ, भाग। रुका, हंडी बंडी निकाल दे, तब समझ में आए। तू। ना कर पाबे यार। हाँ, कुछ ना कर पउबा तू। जा, जब से सारी कमाई का बाटे, वही मेहरी के पल्लू में परा रहत है के। एकदम मेहर बसा भा बाटे। आवा, आवा निकरवाई तोहका। गाँव के हम चूतिया ना होई कि हमका निकार देबे। हम सब जानी थे कि सब जुआर निकारे कैसे केका निकार जात है। घर दुआर भौजी के नंदी के लबलब मारब सारे गड़िया के बकलवा एक कौन रहे। आवा निकारा।